ए, सुनत ही? हाँ, बताओ। हम जाइत है खेते में कोहा बनावे। तो का करें? खाना बनाए रहो टाइम से ना, ड्यूटी जाए के है। अच्छा, ठीक है। हाँ। जाओ। भैया, बहुत देर होइगा हो, यह एक कोहा और बनावे के, बनाए के भागी ड्यूटी, नहीं देर होइ जाई कहूँ, तो भगाई दीन जाब ड्यूटियो पर से। लाओ, जल्दी जल्दी मार दी भैया। कइ लई गेन भैया, हैं, 2 मिनट के काम और बचा है। अगर खाना ढंग से तैयार किहा होइहैं समय से, तब तो चला जाबे, नहीं भूखे जाए फिर। चली भागी, 1 मिनट तो आराम करे के फुर्सत है नहीं। सोए के उठे ना कि खाना का आर्डर लगाए गे, जल्दी बनाओ, जाइत है, देर होत है, जाई देखी कहाँ रहि गे। का हो, कहाँ चल दिहु? सोए के जा रहे हैं रे। मने कहूँ हम हैरान रहे? अरे हैरान नहीं रहे, भुखान तो होबो, चलो खाओ अब। बन गए खनवा? तब का? चलो ठीक है, जल्दी पानी ले आओ, हाथ गोड़ धोइ लियो, निकारो, खाई ली। ये बहुत देर होइगा दादा, चली भागी जल्दी से ना, ड्यूटी पे है, नहीं तो मार डारा जाब। लाओ टिफिनिया लाओ। हेलो। और संझा के सब्जी उब्जी लावे के है? हाँ। चलो ठीक है, और कुल घर के काम किया रहे हो जल्दी। गैस खत्म है, फोन कर दिया, वैसे भराए लाओ लौटो तो बताओ। अच्छा ठीक। जाओ। बताओ, इतना देर होई के 9 बजे वाला है, 10 बजे हम ड्यूटी में ना पहुंचब तो हुआं भगाए दीन जाबे। कहाँ मर गयू? अरे आइबो। का हुआ, सुबह सुबह गोहार लगाए है? गोहार लगाए है कि मने आते 9 बज के, हमें 10 बजे ड्यूटी पे यहाँ पहुंचे के, अगर ना टाइम पे पहुंचब तो भगाए दीन जाबे। तो हम का करी ओम्मे? खाना काहे ना आके तू बनाए टाइम पे? यहाँ भैया हुआं पहले पहुंच जाते खाना पानी लेके। एक बात बताई दी तुहैं, हम अपने घरे रहन, 9 बजे सोए के उठल रही है तो 8 बजे उठ जाई थे, ठीक है? अरे तो एहसान करत हो हमरे ऊपर, 8 बजे उठ जाती हो तो। तो का झल्लात है उतना? खाना बनाए के हमें टाइम पे यहाँ 8 बजे दे दिया करो, खाए पी के हम टाइम से ड्यूटी में निकल जावा करी। हमार जब मन कही तब बनाई दिया, तुम्हें इतना जरूरी है तो तू खुद बनाए खाई लिया। हम काहे खुद बनाए के खाई ले, तू का करे हम लेके आए नहीं? तो हम जितना बजे उठत रहन उतने बजे उठब, जानो कि नहीं, अपने घरे बड़ मनई घर के रहन। अइया चली आए ना। घर के रही, भाव बतावत है, हाँ। बड़ मनई घर के रही। लाग ना बना खाना दियो तो। हरामजादा, 500 रुपया हमें दिहाड़ी मिलत है, वही भैया हम होटल पे यहाँ जाके खावा करी, तब का बचत है रे? तोहार दिहाड़ी मिलत है 500, 1000 हम डेली खर्चा करत रहन अपने घरे रहन। अरे तो घर का बाप दादा तोहार दियत रहे, तब तू खर्चा करा रहे हो, हम उतना रुपया ना दे पाइब कि खर्चा करो यहाँ। तब बनाए खाई लियो, नहीं दे दियब, जाओ। लियो 1 रुपया तब बताई। झल्लावे करत है। जौन आर्डर फरमावत रही, अब लिहो तब पता चली। ए, ए, रुको, रुको, कहाँ जात इतना झल्लाए का? कहाँ जाई थे? हाँ। तोका नहीं पता है कहाँ जाई थे? तो हमें 1000 रुपया चाही शाम का, लइके आके दिहो। राजा महाराजा हुए, देखो, लइके आयो दिहो, ठीक है, हमसे ज्यादा झल्लाओ ना। बोले नाहीं देती यार, इतना खराब मेहरारू का बताई हम। भाभी, खाना निकाल दियो। कहाँ रहे हो? जोतत रहे हो? जोतत ना रहन, गाँव में रहन। खाली तुम्हें टहरे से मतलब है, कौनो काम धंधा से तो मतलब नहीं है, का करबो? तो भैया तो करत तो हैं। तो भैया तो करबे करिहैं, तू का करबो? अरे तो हम छोट हन ना, तोरन का दुलरुआ हूँ, वही भाई उनके, वही तो देवर वही। बे आवत है, तार खबर लिए हैं। का खबर ले? जौनी बहल नहीं करत हो। कुछ ना होई, हम बताई भौजाई। हाँ बताओ। हमार बियाह करवा दियो। कैसा करवाई दी? अपने बहिनिया। बहुत तार कमाम जेरा लागत है ना, यही से बियाह करवाई देता है। बियाह कराई देबो तो कमावा करब सब। तोहरो बियाह कपड़ा पहले करवाई दी तब तुम कमावा करबो। तोहरो कपड़ा लत्ता धोई। आज करता ना हो कमावा तब तोहर बियाह होइ जाई, तब मेरा रोग लगा रहबो कि तू काम करबो? आज बताई दो, अगर काम करबे तो करवाई देबो। हाँ। तो बताओ कौन काम? चलो मांजो। का मांजी? चलो बर्तन मांजो। निकारो बर्तन का, हम कपड़ा लत्ता सब धोए डारो, तोहरी लागे निकारो। चलो। आओ। चलो मांजो आज। तब सब मांजे डारी थे ना। तो कहूँ साफ ना मांजी हो ना? हाँ। तो तुमको हम आज मांज डारब बढ़िया से। चलो। अरे बहुत साफ मांजब। हाँ चलो मांजो। मांजो देखित है। अरे सब मांजे डारी थे। बढ़िया से मांजो। सब बढ़िया से मांजो। और सुनो। हाँ। ताको हमरे वटिया। मांज लियो बर्तनवा, अब्बे नहाए के धरी था, कपड़वा तो ही धोए खाए, तब्बे खनवा दिया अब। ठीक है, ठीक है, लेकिन बिहावा करावे परी। हाँ, ठीक। अपने बहिन से बिहावा कराई दियती हो। मजा आ जाई, अब बियाह होई हमारा। हाँ। माज ली फटाफट। पहले तीन ठे धोई। हाँ, हमरो बियाह होई, हमरे चुन्नू मुन्नू खेलिहैं आई है। हाँ, हाँ। मांज भयो भैया? माजित है भाई, माजित। ई कौन मेर मांजो है? का भाई? जुठवे लाग है। अरे तभी हमार पीओपी वाला सब सिस्टम में मान रहा थे ना। तोहार बियाह कराइब हम। एक चक्कर माज के कर रखी थे, जूठा तनी तनी जौन लाग रही है, बस दोबारा फिर माजब। रुक जा, हम धोए बताए थे कौन मेर धोवा जात। हाँ। या ICS धोवा जात है बर्तन। जाने हो? अच्छा। ये मेर धोइबो तब साफ होई। अच्छा, आगे पीछे दोनों तरफ। तब का? अच्छा, ठीक। एक बार धोई लेबो बस। लियो, लियो, या दोनों तरफ धोए। ऐसा कुल काम हमें बतावा करो। धोई लेके आओ हाली। लेके आई थे। अबे कपड़ा धोए खे तो हैं। हाँ, बिल्कुल धोए दे, कौनो दिक्कत ना। हाँ, तब ठीक है। अरे, बियाहे खातिर तू कपड़ा धोवे कहा तू, जवन कहबो, जवन कई डारत जुड़ते। मजा आई जाई अब। धोए गए, धोए गए, अब चली कह दी, आज इन करवा दियो। अब हमारो बियाह होई, मजा आई। आय रे दादा। माज लाए भैया? माज लाए, माज लाए। तो एक काम और कर डारो। का हो? यह लगाओ, बताओ। खेतवा में इहन चलो हो। हाँ। पर एक कोहा बनावे के रह गा रहा। तब तू चलबो? हाँ? तू चलबो? तू जाओ, हम का करे जाबे, हम घर कमाना करी। तू चलबो, ऐसे बैठी रहबो, तोका देख ले तब फरवा। तब तो हम नहीं देख, हम बजबो कि जौने के लेबो तौने के देखबो। तब वही बुला लियो बहनिया के अपने। तब इस तो कही थे, चलो हाली हाल कमवा कइ लो। तू बहनिया के अपने बुला लो, तू कहबो ऐसा ना कि ये गड़हवा में कूद जाओ, तो हमार खट दे कूद जाओ। चलो, कुदाई दी थे आदमी। कुदाई दिया थी? मने खेतवा में चलबो तब भाई तो, कहतो जो हम तो कहीं सही सही लागत है गड़हवा में कुदाई देबो। मने गड़हवा में कुदाई दे, तुम्हें कमवा बताई करो हाली हाल, तब तो बियाह करबो। तो तू ना जाओ। हाँ। हम बना के फट दे आई थे, लेकिन अपने बहन के यहाँ बुला ले आओ। हाँ, ठीक है। ठीक है? हम कह के आए थे काम। जाओ। का करत ही भाभी? अरे भैया, सीरियल देखत रहन। अच्छा। अरे, भैया कहाँ गए? गए हैं ड्यूटी। अच्छा, का बनाए हो? कुछ नहीं बनाई अभी। तो पकौड़ी उकौड़ी बनाओ, खावा जाए। पकौड़ी बनाई? तब? मने वन्हा नहीं बनाए के दे तो तुम्हें पकौड़ी बना के खवाई? अरे तो मुँह मोटे को ऐसे हम कहूँ मोटे खन, हम पातरे खन, हम बना के खवाई देबो तो का हो जाए? नहीं, हमरे बस का बात ना है, ये सब बनावना, ठीक है? बनाए ना देती। खाए को तो जाओ खरीद लाओ। लाओ पैसा दे दो। हमरे पैसा नहीं बाटे। अच्छा लाओ 2000 रुपया दे देती हूँ। 2000? तब? उनसे अभी मांगे रहे, देहा तब दे दिया भाई। देहे ना, तू रखे ही दियत ना है हम्मे। मने कहाँ से रखे ही पैसा? तोरे पैसा बहुत है, हम जानित है। दे दो पैसा। नाहीं है हमरे कही थे। नाहीं है? नाहीं है। अच्छा, ये बताओ, चौका उका लगाई लिए थे हो? के कहा था तुझसे हम चौका लगा लिए थे? और कपड़ा उपड़ा धोए लिए थे हो? नहीं, हम ये सब कुछ ना करी। और भतवा तो बनाई लिए थे हो? अरे तू कहा का चाहती हो दादा, का बताओ? अरे तू हमें बताओ ना, अभी बड़की भाभी का का करत रहे हो? बर्तन धुलत रहे हो, देखे रहा है। अरे तब धुल दिहन तो का होई? तू कहीं धोआ तो धोआ ले, बेइज्जत तब का बात हमरे नहीं आवत? तो उनके बहिन ही कहो, तोरे बहिन ही। अच्छा, यही चक्कर में आए? तब और का, तोहरे तोहार मतलब कुछ और है। तोहरे बहिन रहती तो तुहू कहते हो हम तोहरो कपड़ा लत्ता धोए डारी। अरे तब कहाँ जाई बहिन लई आई अब मने? तो हमें बना बना खवावा करो, रुपया पैसा दिया करो, तोहरो सब काम करा करी। कमाई दिए हो का? कमा के ना दियन तो तुझसे छोट ना है। तो भले से छोट हो, हम दिए हैं तब्बे तो दिया पैसा कौड़ी। तुहू जौन बात करती हो, बताई भौजाई, उनके बहिनिया आवे वाली। ठीक? केकर? बड़की भाभी के। हाँ। तो उनके बहिनिया वाली में कहीं हमार बियाह करावे। अरे दादा, कितना खुश है। तो खुश काहे ना रहबे? तू यही चक्कर में कुल कमाओ के ढारत हो का? तब अब तोहरे अटीदारी, पटीदारी, नातेदारी, ठेकेदारी, कोटेदारी, रिश्तेदारी कहूँ हुए कौनो ना, तोहार बहिन लागत हो, अब बियाह कराओ कह दे, अब तोहरे देखो बर्तन वर्तन सब मारी अब पैसे खपा। हाँ। तब? तो बड़ा चालाक है भैया। अच्छा, रुपया दे दो। ना, हमरे रुपया ना है, ठीक? दे दियो। 1000 रुपया। ना है कहे था, तब काहे वह बतिया बार बार कहे है? बर्तन मजुआओ को तो बताओ, ठीक है, और रुपया लेकिन 1000 दे करी। ना, मैं बर्तन वर्तन नहीं मजुआओ खा, लेकिन तो हमरे पैसा नहीं है बस। ठीक है, जाए थे आपका। जाओ, पैसा मांगे चल दिया थे। इतना मेहनत सारे पर जात है अकेले। एक तो भाई नकारा है साला कि और नहीं सुनत को काम कहे। घर के करो, बहरे करो, कुछ समझ में नहीं आवत है। और एक तो मेहरारून के डिमांड रोज के रोज बढ़ते जात है। सुनत ही? का हो? अरे टिफिन उतार ले जा। लाओ। आओ, सुनो बताई। का हो? जाते बहिनी के ले आते हो, पेपरवा होइगा रहा, हवा आवे कहत थी। यार, दिन भर तो हुआँ ड्यूटी करो, सुबेरे तनी में फुर्सत पाओ तो खेते में भिड़ जाओ, और तोहरन कई रोज के जौन नौटंकी लाग रहत है, कबो बहिन आवत है, कबो तोरे भैया आवत है, जाओ ले आओ, ई कुल हमरे बस का नाई है, ठीक है? दुइ पैसा के रोजी करी थे, भोसली छोड़ के हम जाई उन्हें आने। अरे जाओ ले आओ। हमें नाई फुर्सत है, हम ना जाए पइबे। तो कोई भेज दियो। मने के हमार गुलाम बैठा है, जेका भेज दी हो? भैया के भेज देते हो नाही। कौन भैया के भेज दी? बात बतावे लागत हूँ, मने वो अपन रोजी रोटी करत है कि नहीं? और एक ठो बहला सार घूमत हो तो जाबे ना करी। आज छुट्टी फाइन हूँ। के खातिर छुट्टी किहा है? तब का? चलो ठीक है, जाई थे देखी तो बात करी थे, अगर जइहें तो चला जइहें, उन्हें ले हैं, लेकिन हम ना जाए पइबे। तब ना जाए, जाओ उन्हें कह दो ले हैं। भाव बतावे लागत हूँ खाली। कहाँ धइ दिहन यार? का हेरत हो खदेरू? अरे चाबी रहा बाबू गाड़ी के ही। अरे तनिक ठो काम रहा। कवन काम रहा भैया? कहत रहे चला जाते अपने सरीवा के ले तो। अरे यार, जब जानत हो कि हमार मेहरारू अकेले ही, तब सरीवा कहाँ से टपक परी बिचवा में? अरे नाई समझ पाए भैया, हमरे ससुरेरिया चला जाओ, हमरे सरीवा के ले आओ। अच्छा, तब ये हम यार बतावे चाहत रहा, तो पढ़ल लिखत रही। नाई, ओकर इम्तिहान होइ गए, कहा छुट्टी पे है, घूमे के यहाँ आवा चाहत ही। अरे तो बिल्कुल चला जा भाई, जाब काहे ना, जब तू कह रही हो तब जाबे काहे तो ना। चला जाओ भाई। ए, कहाँ जात है? ससुरार जाइत है, और कहाँ जाइत है? कौने ससुरार? हमरे ससुरार जात रहे, तनी काम रहा है, सरीवा का मंगावे के रहा, तो कहें चला जाओ भैया, ले आओ। तो तू कहने जात हो बाबू? हमें नाई छुट्टी है, जानत हो कि हम अपन दुइ पैसा के रोजी रोजगार देखी थे कोनो में। तो एनहू तो उहे कमावा करत ही न। अरे तो आज छुट्टी किहा है तो चला जाए, कोनो नुकसान होइ जाई? और तू चला जाते तो नहीं ठीक रहा, अपन नुकसान ना करे चाहो, और ये आज एक दिन का छुट्टी लिए तो चला जाए हुआ। जबान न लड़ाओ, बड़े बाबू हुए तहार तो यही तो का करी हुआ? अरे मेहरारू हुए उनके मुँहे ना लागो भैया, माना करो, औरत हुए तो समझते हो बात। हम समझे थे बाबू, हमहू जाने थे, हमरो घरे मेहरारू ही। ठीक है, काहे मतलब तोहार मन कहे भैया तो चला जाओ, अगर डांटे मारे ना, कुछ उल्टा सीधा ना कहे तो। मने मरिहे काहे के है, इतना औकात हो गया कि हम मरिहे? जैसे कहे मतलब भैया झगड़ा वगड़ा ना करें तो हम जबरदस्ती ना भेजी थे कि हाँ जबरदस्ती चला जाओ, नहीं कोनो मेर तो अब वो आवे कहते तो भाई मंगइबे करब, चाहे हमें छोटकने के भेजे के पड़े, उ सार तरी बहल्ला है, इहे नाते नहीं भेजा चाहत रहे हम। चली जाए दे, का करे दरार पैदा करत ही? हाँ, तुम्हें तो मजे आवत है। अरे मजा ना आवत है का भाई। बताई तोहका, तू शक बहुत ज्यादा करत हो। ज्यादा दिन होइगा कहूँ घूमे टहरे ना गए, यही बहाने से घूम आई। नहीं, नहीं, जाओ, जाओ, घूमे जाओ। तो बाबू अगर जावा चाहे तो आओ, पैसा दे दी तेले के, तेल भराई लो, चला जाओ, ले आओ। तोहार घूमे के मन कहत है, नैनीताल चला जाओ, घूम आओ। ओहो। हम चली थे घरे भैया, अपन सोच समझ लियो तब आयो। हाँ चलो हम आई थे। कहाँ चला जाई? नैनीताल चला जाओ, घूम आओ। नैनीताल अकेले न जाब, तुहूँ लेके चला। हाँ, दम है, पैसा 1 रुपया खर्चा करे कहबे न करन हम। 1 रुपया ना, हम लाख रुपया खर्चा कर देब, तू परेशान ना हो। लेकिन रोको ना, जाए दो हमें। जाओ, जाओ। बड़ा जी के साले का ना। भैया, कहाँ हो? लाओ पैसवा दियो जाई। अरे भैया, तोरे मलकिन तैयार भई? उन्हें थोड़ी ले जाए रहा कि वह तैयार हुई है। फिर यह कही तो तू समझते हो ना ये बात कही है, जैसे राजी भई कि चला जाओ। हाँ, हंसी मजाक के पठाइन, कौनो दिक्कत ना है। हाँ, नहीं बादी मा हो यार, तब झगड़ा हो, हम नहीं चाहित कि भैया झगड़ा हुए, ठीक है? नाही झगड़ा काहे खोई भाई, उतना तो मनाए लेन है। तो हेलो, देर ना करो, या 200 रुपया ले लियो, 100 रुपया तेल डाल लियो, और 100 रुपया का अगर इच्छा करे तो मिठाई उठाई ले जाओ, नहीं तो अपन चाय पानी पी लियो। नाही मिठाई ले जा, बेइज्जती थोड़ी कराई बाप। हाँ, ठीक है। जाओ तनी हिसाब से, रास्ता उस्ता में बढ़िया आराम से आयो भैया। काहे, कौनो दिक्कत है? हाँ। का दिक्कत है? अरे कहूँ चौक वौक जाए रास्ता में ही है। ओहो, काहे चौक जइहे भाई, वही साँड़ बहल्ला हो कि चौक जइहे हमें देख के? अरे साँड़ बहल्ला ना हुए, लेकिन मनई में हुए बहुत मनई डरात हैं, गाड़ी वाड़ी बैठ तब यस कहा कि गाड़ी घोड़ा तेज ना चलाए भैया, आराम से चलाए। तो कहन तो है कि आराम से लेके कहन तो आए। जाओ काम करो यार, अपन उन्हें जाए दो, देर होती। भड़का रहत हो। भड़का रहत हो। इनका उल्टा ही सोच रहा था, बताओ वही चौक जइहे, ये कौन बात हुए? तो और हो, का हाल चाल? ठीक है जीजा। हाँ। बहुत टाइम लगाए थे तैयार हुए भैया। तब का करी? हाँ। हाँ। तो मेकअप वेकअप बहुत करके दिखाई। तब। हाँ। पेपरवा तोहार कैसे गवा? सही गवा, बढ़िया। हाँ। हाँ, जौन लिखा रहा है, पेपरवा दिया है। जवन लिखा रहा वही दिहू है? हाँ, वही। तो भाई जौन क्वेश्चनवा पूछी वही तो देही पड़त है। तब। हाँ। और ठीक है हाल चाल? हाँ, ठीक है। चलो बाकी सब अब घरे बतवावत है। हाँ, हाँ, आगे। अरे, ये कहाँ जा? ए जीजा, ए, रुको हो। नमस्ते। नमस्कार, का हाल है हो? बढ़िया है। हाँ। ई कहाँ मोटरसाइकिल, का कहाँ लिए जात? जीजा के यहाँ जाए ना, और कहाँ जाए? का ई का करे? अरे घूमे टहरे जात ही यार। तो घूमे टहरे जात ही तो हमहू तो पूछे के चाही कि ऐसे चली जाई अपने मन के? तो अपने मन के नाहीं जात ही, तहार अम्मा परमिशन दिहिन तब जात ही। हमरे अम्मा कह दी तब जाए, हम समझो का चिल्लात हमरे ऊपर। तो मने हम जंगल में रही थे, हम ना घर रही थे, हमहू तो परमिशन लिए के चाही। तो तू दिना में यहाँ कई बाजी घरे जात हो? अब सुबेरवे निकरा ना, अभी तो ना गए। हाँ, तो दिना भर घूमबे करबो तो तुझसे का परमिशन लेही? हाँ। बहल्ला घत घूमत हो खाली तू। तो यार, जब काम रहा तो जाबे नाही, तू एका का करे लइ जात हो, ई बता, कोनो काम है तोहरे घर? कौनो काम ना है, घूमे टहरे जात ही, पेपर होइगा है एके। हाँ, तो घूमे टहरे जात ही। कौनो तो मने हमहू का, हमसे तो पूछे के चाही, नहीं पूछे के चाही का? तो अम्मा से पूछे तो तुसे का पूछी? तो तू जाओ अम्मा से अपने पूछो बाबू। अब पूछो भाई, ये जो अपने मन का जात ही तो पूछे तो पड़बे के। हाँ, तो जाओ पूछो। आओ। भौजाई, कहाँ ही हो? अरे परछपो मेहरारू लइके आयल है। अरे निकरो भौजाई, केतना टाइम लगाई दियो, मेहरारू भुखान ही। भौजाई घर में ना ही, हम परछ ली भैया। परछो। तब हथवा छोड़ो उनका। हथवा काहे छोड़ी जब शादी ब्याह की है? अरे तो उनसे किहा हो? तब कैसे किहा? अरे यार, मोट टाट आदमी से ना बतवा ठिकात। ये का पकड़ा था भैया? लाओ। चलो, भुखान नहीं, खाना ना खाओ। हाँ, चलो। देखो, हमरे साथे मजाक ना कियो भैया। कौन दिक्कत है यार, मजाक वाली कौन बात है? बस तोहार मेहरारू घरे है, तू छोड़ो यार, अब ये पहाड़ हमार हक है, भागो तू ये, भागो। आओ, आओ घर में, अब हम बनाई थे, खवाई थे तोका। और बताओ, बढ़िया है? बढ़िया। अरे दादा, तोका हम देखे नाहीं रहा, बहुत दिन होइ गया, हमार मन उना लागत नाहीं रहा। तो हमरे घर ना चला आओ चाही। अरे भाभी, हम जाही नाहीं देती। नमस्ते दीदी। नमस्ते। बैठो। ये तो अचानक में कैसे आई गई? बैठो तो बताई थन। बैठो। अम्मा और भौजी झगड़ा भई रहा। ये काहे खातिर? अरे पता ना कौन बात खातिर भई रहा, झगड़ा भवा रहा, लेकिन तो एका जानी थन और कुछ हम ना जानी थन। हाँ। तो अम्मा कहिन कि चली जाओ दीदी के यहाँ, करबे करिहैं भौजाई तहार काम। तब तो का करत हो भैया बगलिए बैठ के? का करी था, अकेले रही तो चौकत रही। चौकर रही? तब कहूँ डेराय उराय जाती बस। ना समझ बहुत पावत। बात आवत है भैया तोहरे। अरे भागो, तोहरे बहुत बात आवत है भौजाई। मजाक ना छोड़बो, सही बात है। तो बियाह हमार कराओ कहियो तो का? कहियो रहा कि ना, हम तोर बर्तन, तू का खत्ती है, हमसे बर्तन धोवाए नहीं, अपन कपड़ा धोवाए नहीं, ठीक है? खेते में यहाँ कुदार लेके गयन। तो और का करे लायक हो? ए, नहो। तोरे दोनों बहिनी एक्के मेर ही? नाही, दूसरे मेर रहा जाई। अच्छा उठो, हटो। देर नाय है, हम बगली आके बैठ गए, तब बहुत को बहिन आए उठ। अरे तब चाहे आज कराओ, चाहे 4 दिन बाद कराओ बिहावा तो कराओ। अरे तब कराई, तब कराई ना, कहूँ आज करावे जाई थे बिहावा तोहार। अरे भागो बहिनी, दादा, भागो, भागो। पानी वानी पियो, ले आई। हाँ, जाओ ले आओ दीदी, पी ली। ठीक। भाभी हो। का भैया? भैया के समझाए दियो। का होई गए? देखो, ये आदत ना निक लागत, का तू ना निक लागत हो? का होई गए मने? मने बताओ, तू इतना नीक सूख मेहरारू ही हो, हाँ। और वहाँ जाते हैं, वहाँ दूसरे के मेहरारू ताकत है। मने का कहा चाहत हो? अरे, हमरे मेहरुआ के हाथ पकड़े रे। तोहरे कब से मेहरारू हो गई? बड़की भाभी का बहिन आई, ठीक है? तो तोहर मेहरारू हुए वो? मेहरारू ना हो, कहियो हो जाइए, वो बियाह कराओ कहीं ना, तब तो हम बर्तन वर्तन माजत रहन। अच्छा, अच्छा। तो उन्हें समझाए दो, ठीक है? वो का हाथ पकड़े रहे। साथे साथे हमरे परछाओ। वन्ना है। हाँ। आज हम भगाई दिए वन्ना है। हाँ, तो अपना देख लियो, ठीक है, समझाए दो, दोबारा ना आई वैसी। हाँ, आवे दो वन्ना है। ठीक है, हम जाए। जाओ। देखो, दरवाजा खुला है, पता नहीं कहाँ चली गई। और तोही आरो बंद कर देते तो का हो जात? अरे, अब हम पहुंचन है, तब कैसा दरवाजा बंद कर दी? तू का नहीं पता है हम कहाँ गए ना? आइ गए कमाए, जाने थे कमाए गए रहो। कमाए नहीं गए ना, मेहरारू लावे गए ना। मेहरारू लावे गए रहो? हाँ, तो का? और हम के होई? अरे भगवान, तू हो मेहरारू हो। तब का कहत मेहरारू आने गए रहन? साली और मेहरारू में अंतर नाहीं होत है। हँसी मजाक चलत है, उतना सीरियस काहे इतना लियत हो तू? तो ऐसा कहत है तो सीरियस नाहीं लियब? एक मेहरारू खर्चा उठाई नाहीं पउते, चार ठो राख ली है ये। तब के उठावत है भाई तहार खर्चा? जब तू माँग्यो तब तू का पैसा नाहीं दिहन लाइके? 1000 माँगे रहन, दियो? अरे अब 1000 ध्यान से उतर के नाहीं दे पाए तो का खर्ची काहे तू परेशान? ध्यान से, तोरे ध्यान से उतरत है बहुत। ओहो, तू तो बेइज्जत करे रहा थी। तो वही लायक हइये है। कुछ बनाए हो खाना पानी कि खाली बतिये से पेट भर हम बनाए रहन, अपना खाई लिहन है, धरे वरे नाहीं है, जाओ बना के खाई लियो। जाई तो भैया क्या हाँ, जाओ, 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 लेके गए रहो, साली कहने गए रहो, तुम नहीं खाए पाए रहे हो। हाँ, तो बनाए पूरी सब्जी, जाई तो वहीं जाओ, खाई। जाओ, जाओ, भैया क्या खाई ली है। जब से तुझे मैंने देखा सनम मेरी का हाल है बाबूलाल भैया? बाबूलाल भैया, का हाल? बढ़िया, कहाँ रहे हो तोहरे सब? तोहरे लगा ऐसे आए ना घूमे। बड़ा काम रहा। कवन काम रहा यार, हमसे कवन काम लाग गए तोरन का? अरे सुने ना भैया, तोरे सरीवा आई। तो तुझसे का मतलब है भैया? अरे मतलब ना है ये। हाँ। थोड़ा काम ले दिखाई दे तो हमरे सबका। चला जाओ ना, वो तमाचा मारा बाबा, लौट जाबो दोनों जने, हम तो दिया जाने तो तोरन का सथवा रही थे तो। अच्छा दिखाई दे, थोड़े बहुत चला जाते, बहुत टाइम हो जाता है। टाइम हो जाता है, यहाँ जैसे दुल्हन देखा यार। अरे दुल्हन ये समझ लियो। अच्छा चुप रहा, बुला देत। हाँ, बुला। तू आलंग हो। तोरन के ऊपर भरोसा ना है, हरामी सारे बहुत हरामी है थोड़े। आए रे दादा, करिए जा। का हुआ? आओ, आओ, बैठो। दूर रहो। बैठो। देखियो? हाँ। देख लियो ना? अब निकलो सारे। फिर भागो। ताकत का है रे? भग, भग, भग। भैया बाबू ललवा, जय राम। जय राम, का हाल है भाई? बस बढ़िया है, और बढ़िया है, सब ठीक है? हाँ, बढ़िया है, बढ़िया। ना, हे भैया, ये क्या हुआ? ये क्या रहा भैया? भैया, हमरे सारी हूँ। तो यार भैया, हम दिखाई दे, भगाई दियो यार। ये कुल का लिया हो? अरे गन्ना लखनऊ। हाँ। तो क्रीम उरीम ले आना है, देखो क्रीम लाना है। तो लगाओ ना। नहीं, वो है दिए का है। क्या का? भैया के सारी का। यार, तोहार आदत ही ठीक नहीं लागत भाई। अरे भैया, दिखाई दे, बलाई दे, थोड़ा ही देखबे बस। आओ तब चलिए आओ। यह लान है दई। यहाँ नमूना बैठा है सबे गाँव वाले, क्या किने देखे आवत। नमस्कार। नमस्ते। का हाल? ठीक है। ए, तुहे खत्ती कुछ लान। ये का हुए? अरे, क्रीम रहा। अरे, निचवा का हो? नंबर हुए। ई का होत सारे? ई का होत रे? कहाँ का होत है? तो का रहे हो? अरे भैया, हम चला नाम सुनन की सारी आई ही गाँव में यहाँ, तो भैया के सारी जाई दिया खियाई। तो घरा भेज दी, देख लियो, का देखे? नाही भैया, अरे हम कहा चली दिया खियाई तनका भर। अरे तनी यहरिया, यहरिया घूमो तो बताई, बहुत नीक लागत है चेहरवा से भैया ना। अब भैया का करी, चेहरवा ऐसे है। मुँह उठाए चल दे हैं सारे का, जब से देखे बैठो जीजा, बैठो। तनका। बैठो, हम जाई थन अंदर। अब ये बताओ सारे, ये अच्छा एक नमूना कहाँ से तू बुला बुला के बैठाए रहता हो? मैं हम का करे, कोई बुलाने सारे सुन पाई ना कहूँ, अपने भाग के आए। भैया झगड़ा ना करो, हम जाई। जय राम। आप दिखाई ना पड़े, बताई दी थे। हरामी साले ने हमें मारत हो, पता नहीं का हो। जब से ये आए ही, हाँ। तब से देखे थे गाँव के सारे एक से एक बहला आए बैठा रहा था, हमें तो मिला, हमें रास्ता मिले है। तब आए रहा ना कुल तो। आए रहा ना कुल तो। इनाय की सोझा भगाई दी। अब हम ना भगाए पाए, हमार दोस्त हुआ। भाग सारे में, भाग तो भाग। मैच खेले वाले का हैया पकड़े, सारा कंडा फोड़ डारी। आवे तब देख पाई, तब इन्हें सबका बताई हम, एक एक जन का। हे महारानी, का है? तनी उठो तो। ई बताओ, ई घरा तू केकरे भरोसे छोड़ के आई हो, यहाँ कंडा उल्टत ही हो? संगीतवा ही नाई घरा। घरा ही हूँ? तब का बताई, हाँ? ना कि जाई कंडा उल्टी आई, घाम है, झुराई जाई। एक बात बताई, तोहार तो हम अभी तक बर्दाश्त ही करत रहन, तोहरे बहिन के ई चीज बर्दाश्त ना कर पाई भाई। हम साफ साफ बताए दी था, हमार घर हुए, कोनो बाजार ना हुए, ठीक है? तो कहा का चाहत हो, हमें का बताओ? जब से आई ही ना, हाँ। तब से हमरे मोहरे सारे चार लखैरा हरदम घेरे रहत है, तोहरे आँख ना है, तोहे ना बिलगात है। तो हम कहाँ चली जाई थे? हम नहीं देखी थे, कौन लखैरा आवत है, बताओ हमें। कौन लखैरा आवत है? हम जब छुट्टी कह के आई थे, तब देखी थे कि चार मिला बैठे रहत बाटे भाई। ऐसन कौन चीज हमरे खिया धरा है, जौन लखैरा बैठा रहत है, तू ना भगाई पावत हूँ? अच्छा, तहार मना है कि हम बलाई के भेजवाई दिया? मना हम अरे, भेज ना पाइब, अभी एक महीना हम राखब। एक बात बताई दी, ज्यादा हमसे कर्र कर्र ना किहो, ठीक है? हम ई चीज देख ना पाई भैया, हमरे बर्दाश्त नाहीं होत है ई कुल चीज, ना हम यस की है ना, ना हम जानी। अब हमारा एक बात सुन लियो। का? हरदम हमें गर्मी उर्मी ना दिखावा करो, जब हमारी इच्छा कही तब हम भेजब। नाहीं, तोहार इच्छा नाहीं, आज अपने भाई फोन कइ दियो, आवे लइके जाए, ठीक है? तू जहाँ जात हो तहाँ जाओ। कहाँ जाई? और तू गर्मी ना दिखावा करो। कहाँ जाई घर छोड़ के हो? अच्छा चलो, चलो हमहू चलित है, देखित है का करत ही, कौन लाखैरा आवत है कहाँ से। चलो। सारे पता नहीं कहाँ कहाँ बहला बैठा रहत बाटे हो। कमाए खवाए ना पाओ तो दुनिया भर के लांछन ना लगाओ। दुइ दुइ जनी का खवाए पौते नहीं हो तब का करबो, लांछन लगावत हो है। एक बात बताई दी, झूठा आरोप ना लगायो। जैसे तुहे हम खवाई पियाई थे, वैसे वो खवाई पियाई थे, लेकिन कहे मतलब ये है कि भैया ये कुल हमारे बर्दाश्त नहीं है। अच्छा तो चलो हमें दिखाओ, बहुत बर्दाश्त किया ना, तू फोन लगाओ हमरे भैया के लगे। हाँ तो लियो लगाए दी थे यार, तो लगा दियो, हम बलाई थे। अकड़ो ना, ठीक है, लियो नंबर लगाए दी थे। हाँ लगाओ, हम बतवाई थे, बलाई का हम हो जाए थे। चर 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 करे, खाली कह दियो, अपन गलती तो तू कबो मानियो है। हाँ मुदीर, हेलो, तोहरे यादे बतवावा चाहत ही। हेलो। लो, हेलो, हाँ नमस्ते भैया, कहाँ हो? अच्छा ठीक है, तो घर आवे के रहा, कितना देर में आइबो? अच्छा 1.5 घंटा लागी। ठीक ठीक, आवत है भैया हमार, अब जाइत है, जाइत है दोनों मिला। कह देबै कि ये कहत रहे कि दुनिया लाखैरा आवत है। अरे चलो यार, तू दुनिया गाना हमें ना बताओ। आओ, जौन बहुत गाना हमें बतावत रहो। का बतावत रहे? जात तो हूँ, हाँ। लेकिन सोच समझ लो, फिर आवे खातिर सोचबो तू। चले जिलेबिया, अपन कपड़ा उपड़ा धर, हमरो दुइ ठो धइले। का हो दीदी? जाओ, जाओ, जाओ। का हो दीदी? पूछा ना, खाली धरो कपड़ा, चलो। भैया आवत नहीं है। आवे दियो, चली हम। पैक कर ली कपड़ा। कर लियो। का भा, तैयार है तोहरे सब? हाँ, तैयार है। हाँ, चलो, यहाँ हमन नाय पालक है। चलो, आओ, भाग। चलो। आओ जल्दी। चलो। चलो। बैठ। बैठो जल्दी, जल्दी। हाँ, बैठो दीदी। खसका औरत के। हाँ, बैठो भी। चला भाई। चली?